बना देन बहिनी। आज कई दिन से सोचत रहन कि कढ़ी बनाइब, सलकठवे नाई बैठे कहियो। आज मूड में आइ गए तो सोचन कढ़िए बनाइब, दूसर कुछ बनाइब नाई। का कही भैया बहिनी लोग, हमें कढ़ी इतना नीक लागत है, जो रोजे मिले तो हम कचाब नाई। अरे भैया बहिनी लोग, बना के धरे हन, महकत है, ये मना कहते कब खाई ली। लेकिन का करी, बूढ़ा हमरे भाई खाए नाई, कैसे खाई लिए तो? अब बूढ़ा हमरे का जानी कहाँ चली गई, अउती खाई लेती तो हमहू खाई। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, का करत हियो? आई गई भूजे करे ठवा, पहुँच गए। अरे का हुआ रे कलुआ, का चिल्लात है? अरे बड़की अम्मा, तू आज का बनाया है कुल? हम बाहरवा जैसे पहुँचन तैसे महके लाग। तोहरे बहुत महकत है करे ठऊ, बहुत जानी पावत हो। हाँ बड़की अम्मा, बहुत तेज महकत है। ई का हुआ बड़की अम्मा, ने गोल गोल कान का छोड़े हो? तोहरे नाई देखात है करे ठऊ, का हुआ? कढ़ी बनाए है ना, का हुआ? हमें पकौड़ी छोड़े हैं। हे बड़की अम्मा, हमें दे दो खाई ले ना, हमें बहुत नीक लागत है कढ़ी। लेकिन हमें पकौड़िया चार ठो दिहो। हाँ करे ठऊ, तू ही कुल दे दिया। अरे खोई तब नाई देखाई बरबो तो, खाए खोई तब सब पहुँच जाबो। और तोर मतरिया का बनाए ही? पता नहीं का बनाई बड़की अम्मा, हम घर ही नहीं गए, खेलत रहन बगिया में। अच्छा कलुआ, तोर बूढ़ा कहूँ देखे है? हाँ बड़की अम्मा, वही दखिनहा के घर बैठी ही आजी। तब जा पहले बोलाए ला, तब आव तहूँ देखा। ठीक है बड़की अम्मा, जाई तो बोला लाई था। कलुआ पठे तो दिहन बूढ़ा के बोलावे के। अबे बूढ़ा गोहराई तो दखिनहा पूछिया का गोहरावत है। अबे दखिनहा जब सुन पइहैं तो उन्हू दौड़त चली अइहैं। ई नाई सोचिहैं बड़की जिज्जी थोरे बनाई ही कि ढेर। कहि दिहैं लाओ खियाओ बड़की जिज्जी हमहू का। अरे का हुआ रे मोटकी, का कलुआ पठाए रहे बोलावे का? कहाँ है? अरे अम्मा, यह घर में है ना वो ई। खाए खरती बोलावे के पठाए रहन। अच्छा ठीक है, निकारा, हम हथवा गोड़ा धोए के आई थे बाहरवा से। हाँ निकारे हैं अम्मा, आओ। आओ अम्मा निकारेन। आई गइन दादा, लाओ दुई कौर खाई ली, बोखरवा से कुछ अच्छे नहीं लागत है। करिया मोटकी ते का बना के धरे है आज? अरे अम्मा, कढ़िया भात बनाए हैं आज। करिया मोटकी, वो इतना कुछ सब्जी हरियर मंगाए हैं, का करे खत्ती, सड़ जाई कि रही? और करेला बनाए है कि नहीं? नहीं अम्मा, कहे लाओ आज कढ़िया बनाई लिए, तो करेला सजोग बनाई लिए। ओहो मटको, आज महीना भर से बुखार हुआ था, करेला मंगाए रहन कि चाहे हमही भरे थोड़े छौक दियो, तो तू करेला नहीं बनाए हियो। अउ काव देखी थे करेला काट के धरे ही बगलिया। अरे अम्मा, करेला जात रहन काटे, तब सोचन लाओ कढ़िया बनाई लिए, हमार बहुत मन कहत रहा खाए। हाँ, वो तो सही है, जौन तुहे नीक लागी उहे बनइबो, जौन तोहार मन कही। चटर पटर तुहे खाए के चाही, गोझिया, गुलगुला, फुलौरी, पकौड़ी, ये कुल तुहे अच्छा लागत है, तो तोर बनइबो काव? पाए हो चनक दाल, फूक के धई दियो, जब महीनो भर ना चले, तोहार पेट हुए कि इंडिया गेट हुए, रोज तोहार मियर मियर खाए के मन कहत है। वैसे नाई तू भैंस से मोटान हो, सोचत हो भाई कितना मोटाई जाई। और काव ये थरिया बैठी ताकत हो, लाओ दियो दुई कौर खाई और जाई। ये अम्मा लियो पकड़ो। और रोटिया, रोटिया के धरी थरिया में? अरे अम्मा, रोटिया कहाँ बनाए हैं? ये भतार काटी बिटिया, तब तय का बनाए धरे है? ना तो तय रोटी बनाए है, करेला के सब्जी कह रहन बनाओ, ओहो नाई बनाए है, तब का ये भात खाली खाब? जाना थे कि भात हम नाई खाई थड़िया, तो तय भात उसुन के धई दिए है। अरे अम्मा, रोटिया नाई बनाए कि कढ़िया से भतवे नीक लागत है। ये मोटको भैंसियो, तुहे नीक लागत है, सबका नाई नीक लागत है। तू ही एक कठरा भात हुर पाइबो और सब नाई हुर पाई। बताओ भैया बहनी लोग, इतना सब्जी हरियर मंगा के धई दिया ना, ये नाई तनी भर सोची कि लाओ ही तऊ हम छौक देई। ये कुल जून अपने पसंद का खाना बनावत ही, जौन इन्हें नीक लागी उहे बना के धई दी है। अहे बूढ़ा, हम वह खाही ले है, तो का हम अपने पेटवा भर के खाना उना खाई? नहीं मोटको, तू खाओ और हाथी हुओ। और ये चूल्हा का भदलियन धरे है? पानी गरमावत रहन बूढ़ा, और का धरे हन? या जुनिया कौन पानी गरमात है, का करे खरती? हे अम्मा, नहाए नाई है ना वही, तब से बनवही में बझान रहन, सोचन कि पनिया गरमाई तब नहाई लेब खाए के बाद। हाय रे हमार बपई, अरे ई मोटकी ते काव करत है? काव करी थे बूढ़ा, बैठी है ना, काव करब? अरे तई बिना नहाए खाना बनाए है? हाँ तब का करी बूढ़ा, हाँ तब का करी बूढ़ा, उठन तो दाल वाल पीसे लागन, दिया हो गया, तो हम सोचन ला बनाई ले तब नहाब। अरे मोटको भैंसियो, के पछिलहर में खाए जात रहा, नहाई लिए होती तब बनौती। अबे का के खाई, बनाए हूँ और ले जाओ खाओ। बताओ, हम सुबेरे रोज बिना नहाए खाना नाई खाई था, ये बिना नहाए बना के धई दिए हैं। ओकरे बाद परस के दिए ही, लियो अम्मा खाओ। कढ़ी नाई अम्मा आँखी देखे रही, कहियो बनाए खाए तो है ही नाई, या नहीं बनाए दी है आज। खाए के कहा, तोरे हाथे के पानी नाई पियब। लियो तू ली लो, जाई था हम। और सब्जी ले जाई था उठा के गाड़ी फेंक दी था कुल। जब बनावे ना है तो का करे धरा है घर में? तो बनाओ अपने मन का मियर मियर का और खाओ। ले जा थरिया, हटाओ हमरे आगे से। हमार तो मजा आ गया भैया बहनी लोग। एक कराही बनाए रहन, वो मई भरे खाए। चलो अब कलुआ चला गया, बूढ़ो नाई खाई है, अब कुल खाब अकेले हम। बड़की जिज्जी, अरे ये बड़की जिज्जी, कहाँ है यू? अरे बहिनी, ई कौन आई गई? अरे के हुआ बहिनी, आवो ही अंदरवा। अरे बड़की जिज्जी, हम ही हुई। अरे बड़की जिज्जी, ई का कुल महकाए हु बनाए हु मियर मियर का? आई गई, आई गई, पहुँच गई। यह खाए खरती तो नाई कलुआ गए रहा अम्मा का बोलावे, हमरे घरा बैठी रही। अरे हाँ दखिनहा, खनवे खाए खरती पठाए रहन कलुआ का। अब बूढ़ा आई गुस्सा चली गई, खाबे नाई की। काहे बड़की जिज्जी, काहे गुस्सा आई गई अम्मा? अरे काव कही दखिनहा, बूढ़ा हरियर सब्जी मंगाए रही और करैलवा मंगाए रही। कह रही करैलवा चाहे हमही भरे छौक दियो, तो हम करैलवा नाई बनाएन। हमार कई दिन से मन कहत रहा कढ़ी खाए का, तो कढ़ियवा बनाए डारेन। वही खरती गुस्सा के मारे चली गई, नाई खाई। और जा बड़की जिज्जी, कैसे नाई खाई अम्मा, चली गई। इतना तेज महकत है, हम बहरवा रहन तैसे महके लागा, हम सोचन कि बड़की जिज्जी कुछ बनौते हैं। अरे दखिनहा रोटियो नाई बनाए रहन, वही खरती और गुस्सा आई गई। जाओ बड़की जीजी, कढ़ी से रोटिये तो नीक लागत है, तू रोटिये नाहीं बनायू। तब काहे ना अम्मा गुस्साइ जाए? हमें तो नाहीं नीक लागत है कढ़ी से रोटी दखिनहा, हमें भात और कढ़ी मिल जाए, हम पेट भर के खाई लेब। तब बड़की जीजी, एकरे मतलब तू अपने पसंद के बनाए हो। का करी दखिनहा, कई दिन से हमार मन कहत रहा खाए का। तब बड़की जीजी, एक कराही बनाए हो, का करबो, बूढ़ा तोरे नाई खइहैं। ना होत तो वही चिखौती थोरे का। हमरो बड़ा नीक लागत है कढ़ी, महकत है, हमरे बर्दाश्त नाई होत है। देखो भैया बहिनी लोग, हम काव कहत रहन कि अब जैसे सुन पइहैं तैसे पीछे पीछे चल दिहैं हो। अपना चाहे जौन चीज बनइहैं, केउ आँखी नाई देखे के पाई। और बड़की जिज्जी चाहे जौन चीज बनाए रहे, पहुँच जइहैं खाए। का सोचे लागी बड़की जिज्जी? आ जाओ दखिनहा बहिनी, का सोचब? हले ये बूढ़ा खत्ती निकारे नाई खाइहैं, साफे बा, ये खाओ तौली। लाओ बड़की जिज्जी, लाओ, लाओ। अरे बड़की जिज्जी, बहुतै नीक है, बहुत नीक। हम तो इतना नीक बनाई नाई पाई था जो कहियो बनाई था तो। कैसे बनाए बड़की जिज्जी, काव काव छोड़े हो? देखियो भैया बहिनी लोग, इनके मुँहे लाग गए। अरे दखिनहा, काव छोड़ जात है? जौन मर मसाला तोहरे सब छोड़त ही, वह हमहूँ छोड़े हन। नाई बड़की जिज्जी, तोहार बनौल का कुछ अलगे लागत है। अरे दखिनहा, ऐसे हम बनौते हन, कहूँ दलिया छौंक दी थे, तब देखो, गउँवा भर जान जाती ना आज मोटका दाल छौंके ही। बहुतै नीक रहा बड़की जिज्जी, हम तो अघाई गए। चलो बढ़िया भाई, कहो दखिनहिया और नाई मांगिस। बड़की जिज्जी, पेटवा तो भर गया, लेकिन अभी और खाए के मन कहत है, थोड़े दे देती तो और खाई ली। अरे बहिनी, अब तो ये कुल खाई ली लागत है, अब हम काव खाब? लियो दखिनहा लियो, और खाओ, कोनो कमती नाई बनाए हैं हम। अरे जिज्जी, तोहार जियरा जानत होई, दोबारा मांग लिया ना हम। लेकिन अब ऊपर के मना से चाहे जौन कहो। फिर ना दखिनहिया मांग लिए दादा, नहीं तो हमें तो बदे नहीं होई खाए के। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो! ई करेठवा फिर काव चिल्लाए लाग? अरे बड़की जिज्जी, कलुआ हुआ, कलुआ ऐसे करत है। और बताओ दखिनहा, कुछ दिया ही होई कि हमहूँ खाई? अब कुछ नहीं चाहिए बड़की जिज्जी, तुहूँ खाओ। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, कहाँ है यू? ई मानी नाई करेठवा, कान का नट्टी फारे है। का हुआ रे कलुआ, का चिल्लात है? अरे बड़की अम्मा, खाना खाती हो? नाई रे करेठवा, का हुआ, का चिल्लात रहे तै? अरे बड़की अम्मा, हाली से तोहार खरैया कान कौन फूक दिहिस? का रे कलुआ, खरैया फूक दिहिस? हाँ बड़की अम्मा, तोहार खरैया कोनो फूके, हाली चलो, नहीं कुल जर जाई अब। अरे चलो बड़की जिज्जी, हाली चलो, बुताओ, उताओ जा, नहीं तो तोहार खरैया बची नहीं। छोड़ो खाना पानी, अब बादी मायू खाई लिहो। चल ले कलुआ, चल देखी कौन फूक दिहिस दादा।